कुल कपड़ा सपड़ा फाट के बाटे। अरे, जाते हम कामे पे। तोहे हम का कहे रहे लियावे के? का कहे रही? अबे कनिया लौंग लता लिया ले खाए रही तबो। अरे लवांग लता नाई, हऊ कहे रहे ले आवे के। का नाम से रे उ चाउमीन? चाउमीन नाई, अरे उ का कहे जात है? अरे राम रे, अंडा रोल। इतना खात ही तबो तोरे देही ना लगे, तू मोटाता ना है। रील कहत है, उ मशीनिया जौन बिगड़ गया हो कपड़वा सिए वाला, कहिए कहत है तू लियौते नाई है। रील? रीलिया और मशीनियो बिगड़ गया हो, मिस्त्री लेके आओ, नहीं लेके जा बनवावा बजारे। रोज तोहर चड्डिये फट रहत है, जब मशीनिये बिगड़े बात कहाँ सियब? कामे के बेला तहूँ याद धरावत ही, पहिले याद धरावे तो बनवा दे होइत न। सबेरे जब कहब तो कहबा दुकनिया न खुली होए, और अब जब कहब तो कामे के टाइम हो जात, निकल लेबा कामे तू। अच्छा चल ठीक हो, जात है कमवा पे, ओहरे पी के दादा होइहैं, उन्हें हम भेज देते हैं ना, उन्हें बना देइहैं। जा तब जल्दी से भेजा, चाहे जे होए। ठीक हो, जात है, वो रास्ते में भेज देबे, उन्हें बना देइहैं, ठीक हो? हाँ, ठीक हो। और पैसा कह दे कि संझा के हम आइब देबे। हाँ, ठीक हो, जा। ठीक हो। आय रे गर्मी, बड़ा गर्मी। अरे, अरे, काका, जयराम। जयराम बच्ची, कहाँ जात है रे? अरे, जात रहे काम में, बड़ी सही मौके मिल गए, जाना। का मौके मिल गए? कहाँ जात है एरिया? अरे बच्ची, उ ना, ओकर का नाम, बलकरिया के मशीन बिगड़ गया है, उहे बनावे जात है। अच्छा, बलकारी के? हाँ, हाँ। ये कक्का, हाँ। एक उपाय कर देते, हमार मशीनिया बिगड़ गया, मेहररुआ बहुत बिगड़ खात है, जाने। जाए के कम से कम बना देते। ए बच्ची, ओकर पहिले हम कह रहे बनाई देत है, वैसे लौटब तो ये बना मोर कक्का का पैरवा धइले, लेकिन जाके बनाए दे जाना। त एकदम ना चलत है? एकदम ना चलत है, बिगड़ गए बा। चल अच्छा ठीक है, तोहरे घर में से होते तब चला हम जाते हैं कामे पे, आयुष संझा पैसा दे, ठीक हो? ये बच्ची कुछ दे देते तब बोहनी के टाइम है। जब पैसा हो जाते लेके आई तब देब ना। चल अच्छा ठीक हो, जाते के हो घर तोहरे? खाली मेहररुआ हुए। अच्छा, अच्छा। हाँ, ठीक बच्ची, ठीक। ठीक हो। ठीक, ठीक, जा, बना दे। हाँ, ठीक, जा। केउ देखात ना हो इनके घर। अरे, केउ हो, हो? ए! अरे, अरे। अरे, बुढ़ऊ, बुढ़ऊ, तू बाहर चला गया। अरे, हाँ, हाँ, हाँ। अरे, राम रे राम। कैसे सुता बैठा बा, देखात ना है, का दिन के चला आए। पता नहीं कौने घड़ी में हमहू हल गए अंदर। तू का मांगत हा बुढ़ऊ? उ मांगत ना है, लेकिन एक बात हो, तू इतनी अच्छी हो, तोहार मशीनियो एक नंबर हो, का गड़बड़? कैसन मशीन? कैसन मशीन बुढ़ऊ? अरे तोहार उ पलैया गा कहे तो तोहार मशीन बिगड़ गया हो का? अच्छा हाँ, उ सिलाई मशीन। हाँ, उहे तो हम कहत है, तू इतनी अच्छी हो, तोहरा मशीनियो अच्छी बनी हो, कैसे बिगड़ गए? बिगड़ी हो तब बोलायन है। अच्छा, कहाँ हो मशीनिया? घरा में हो। अच्छा, लेकिन एक बात है, तनी कुछ बैठे वाला लिया, तू बड़ा आवत आवत थक गए। तू बैठे आई हा कि मशीन बनवाई आई हा? तो मशीनिया तो बनाई देब, मशीन तो 1 मिनट में हम बनाई देब। तनका बैठ जाए, खड़े खड़े थोड़ी न बने, कुछ लेता, हाँ, वो कुर्सिया लेता, हाँ, वो जा। ई बुढ़वा छिनरा लागत, ले जाए कुर्सी। ई कैसे जान गई? ई त नई लागत हो। एकरे फेरा में एक्को दाईं पड़बो नाई करे, तबो कैसे कहा था? लेकिन कुछ भी हो, एक नंबर माल हो। अलिया। हला बुढ़ऊ। अलिया। अरे राम, अरे राम। जान तू। बचा के बैठे कुर्सी। हाँ, हाँ, अरे अबहीं जान तू स्टील बॉडी है, अबहीं बहुत केतना जवानन के छोड़ा। हाँ। उ मशीनिया हमार ना पता न काहे के खट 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 कइ चलत है और धागा बहुत छोड़त है। खट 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 करत है? हाँ। अरे तब तक हम जहाँ टांग उठाए के बनाए एकदम एक नंबर बने, तू का बात करत हो एकदम। टांग उठा के बनाए। अरे मतलब गजबई तू हऊ, समझ तू ना, जब यहाँ लियाबू तब वहाँ देखू कैसे बनाई थे हम। वैसे बोला ना। नहीं, नहीं, एक बात है, एक काम कर तू तनी, बड़ा गर्मी होए, तई पानी पियाई दे तू तनी। पहिले जौन कराई आया हो का ना की है? उ त अबहीं करब, कौनो दिक्कत ना हो। अब आ गई त हम आराम से करी था, हमें जल्दी आई त ना आई। जानू, हम आराम से करी था, जाते ही पानी लिया, एक गिलास तनी मुँह सुखाई गयो, पी ले, तब मजा आए, तब कराई। ठीक बा, लेके हाँ, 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 जा, जा, जा। ई त बड़ी खड़ूस देखात हो गई, लेकिन कुछ भी होई, पानी वानी दे के चक्कर में पहिले फंसाई ली, ओकरे बाद मशीन बनी। काहे से समय सरवा केउ देखात हो ना हो, पेलइयो काम में गया। आवत है। हला बुढ़ऊ, ठंडा पानी पी ले, एमे ठंडा रहत पानी। हाँ, लेकिन एक बात है, जैसे तू ई कुल एकदम एक नंबर बनाए रहत ना, वैसे तूहू आपन शरीरियो एक नंबर बनाए हो, कुछ भी हो। हे बुढ़ऊ, तू जौन करे आया, ओका करा, हमरे ऊपर ध्यान जिन दे। अच्छा, अच्छा, जब तोहरे ऊपर ध्यान देब, तबे मशीनिया के ऊपर ध्यान देब ना। और एक मिनट, एक मिनट, ई बतावा, मशीनिया तोहर बड़की हो, छोटकी हो? बड़की, छोटकी? हाँ। हमार छोटकी मशीन हो। उ करियई हो कि भुअरकी हो? का बोलत हो बुढ़ऊ? अरे मशीनिया उहे पूछत है, मतलब करियई हो कि भुअरकी? एक जापान के होत है, एक अपने इंडिया के होत है ना। जैसे हम तो एक्का जाने खाली मशीन। जैसे एक नाम सुने हो, जैसे तू इंडियन माल हो, मतलब इंडियन तू होइ जाऊ, और उ एक जापानी होत है ना, ई चीज हम पूछत है। त जवन ई कुल हम ना जानती, हमार मशीन एक बाटे, छोट। रुका, अच्छा, एक मिनट। बुढ़वा कितना पियासा हो। हम ई कहत रहे, रुका बतावत है। हम ई कहत रहे, जैसे का होत है, एक चाइना वाला माल होत है और एक इंडिया वाला माल होत है, तो उहे जैसे कौन, कहाँ, मतलब कौन हउवे, तब वही हिसाब से हम बनाइब ने। अब चाहे जवन हो, तू बनाइ लियत ना। अरे, एक नंबर बनाइत है। चला, कहाँ बनावे क हौ? ओही घरे में कि एमा चले क हौ? घरे में ना चले क हौ, बाहर में बनवाए क हौ। लेकिन ना, एक बात बताई, हम ना गद्दा बैठ के बनाइत है। अरे, बहुत गद्दा बनवत है। ई छिनरा लागत है हमें एकदम से, कबू गद्दा पे मशीन बनत है? अरे, नाहीं समझत हो, नट बोल्ट एक कभी हर हर गिर जाए तब। अच्छा, ई बतावा कि ओमा मोबिलिया बराबर फेंकत है कि नाहीं? अगर हम कुल जानी तो तोहे बुलाई बुढ़ऊ? जैसे पूछत है, नया मोबिल पड़ा हो कि हमें नया डाले पड़े, ई चीज पूछत है, नया तेल ओल रखे हो कि नाहीं? तू कुल देख ला, जवन न रहे लेके तो आई होबा ना, पैसा लेबा के था। नाही, तेल हम ना लेके चली, तेल लगाए के डाली थे ना तो एक नंबर रहत है ना। और ओकरे बाद का कही जात है, काहे तू गुस्सात हो इतना? तू बनइबा कि हमार दिमाग खाबा? तू चला अंदरवा बनाई दी, हमहू तो छपिया थे। ना जाए क हौ, मशीन लेके आवे क हौ बाहरे। ए, एक नंबर तो रखे हो कुप्पी, तब का, तब झूठे पूछत है। चला डाल के ये एकदम सरल बनाई देब हम। चला आवा, अंदर चला, आवा, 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 अंदर आवा। ई बुढ़वा हमें छिनरा लागत हो, बच के रहा। आवा, आवा, अंदर आवा। ए बुढ़ऊ, ई कहाँ गिरावत है बुढ़ऊ, ई कहाँ गिरावत है? अरे, अरे, मोरी माई, ये गलती हो गया, अरे, गलती हो गया, गलती हो गया। कहत रहे ई छिनरा है, आवे आज उन्हें बताए तो कहतिन कौन छिनरा बुढ़ऊ के लिए कहीं भेज देहन हमरे घरे। पूरा एकदम